2000 रुपया लेहे रहा होली एक दिन, भुला गया का? नशे में रहा है। अब हमका का पता, तू नशे में जो ना चाहे 100 रुपया देवा, 2000 चल रहा था, तू बेईमान काम है। एक भाई चनाचोर, एक भाई बेईमान, तू कहाँ है यहाँ? ए, बेईमान तो ना बा, का तहार ली नहीं हम। तहार ली नहीं। मत दबा, मत दबा। चोर। अरे चोर तो चोर ना बा, करा बता देते हैं, ना क्या करता है? का बने दीदी खनवा? जा जौन मन के बनाई ल्या, का पूछत बाटू? का पूछत है, रोज तो बतावत रहू, आज काहे बतौबो ना? जात की हमसे पूछू दीदी, नैहरवा जाई कि ना जाई, जैसे अपने मन के करत बाटू, जा करा फिर। अच्छा, नैहरे चली गई तो बिना खानो के ना बतौबू कि का नैहरे और खाना का मतलब है? अरे, जब नैहरे जात बाटू, अपने मन के काम करत बाटू, तो ऐसन खनवा जा अपने मन के बनाए ला, जौन मन कहा है। अब बड़ी हो, बताए देबू तो का होइ जाए? बड़ी है तो बड़ी के बतियो माना करा ना सब चीज। तो एको दाम रोकू कि जिन जा नैहरे? तोका पता ना होई चाही, घरे केहू ना बाटे, हमहू चली जात ही, घरे के रहे। आ तू तो रहू। हाँ, हमरे सब दिन हमइन जिम्मेदारी उठाई है, तू ना कर सकतू। तो बड़ के तभी ना बनी आ, बड़ तो इहे तो होत हन कि अबे तबे तू बाटू तबे हम जात आवत ही। हाँ, काहे से हम मरे जात ही ना, जब तक ही तब तक। मरे तो हम कहे ना है। तू ऐसन कहते बाटू, जब तक बाटू तब तक बाटू। अरे मतलब तब तक का, मतलब तू देखत क्या, तू बड़ हो तो हम आपे जात आवत ही। हाँ तो हर चीज बड़े के माना जा, ठीक बा, बड़े के कामेन बिना बड़कवा ना हेरा जा, ठीक बा। तो कैसे ना मानते, पूछत तो ही दीदी का बने बतावा तो हुए जाई बनाई। हाँ तो एकदम ये पूछ लो तो दीदी नैहरवा जाई कि ना जाई, या तू जात हो जा, चली जा, तू कब्बो ना जा, तू कोनो त्योहार का। हमरे अम्मी केतना बोलाए रही हमके, ठीक बा, कि छोटका ना जाइए, हम अउबे। तू हमसे पहले न तैयार होई के चली गऊ। तो हमरे अम्मो तो बोलाए रही का, हमरे अम्मी ना बोलौती का? हाँ तो जा, तोरे अम्मी बोलाए रही तो का बोलत बाटू? अब तो बहुत ज्यादा बढ़त चली जात बाटू ना तू, अपने मन के होइए बाटू, हमसे कोनो मतलब ना रहे। अब जौन जौन मन के तोन करत जा तो दू जने। का बने बता दे, नहीं कहबो कि हमसे पूछ के बनौबे ना, भाई पहुँचा देबो अपने नैहरे तक का खबर कि हमरे छोटकना ऐसे बाटी। अच्छा, हम नैहरे खबर पहुँचाई, तू ना पहुँचाऊ, तू ना? हम तो ना पहुँचाई, तब तो तू इतना टिपुरिया है। एकरा मतलब तू हमार बात सुनत रहा तू। अब सुनाए ना, तब तू बतियाबो, मनई तनी तनी अगर बतियाए तो कहूँ कहूँ पता लागिन जाए कि हाँ, मनई ऐसे बतियात हैं। तू ज्यादा टिपिर टिपिर बोलत बाटू ना, आ जाओ तो छोटका तो बताई हमसे, तू लड़त बाटू जोन ना, जोन तोका ज्यादा बढ़ाई देहे बाटेन ना। का हुआ बढ़ाई देहे यहाँ? और का? का बनाई कि ना बनाई? जा उपवास एक बार ये हुए बनाई ले। तो हम बनौबे ना करब, ऐसन बात है, तो आप बनाई खाबू। हाँ, हम बनाई खा लेब, ठीक बा। 4 दिन से एक बनाई खवावत बाटिन, तो उ ताना मारत बाटिन, बनाई खाबू। आ दसन साल से सबका हम बनाई खवाए नहीं। तो हमका थोड़ो खवाओ, हम तो जब से आए तब से हम खुदे बनाई खात ही। तो चली आए हो, तो काहे ना आया हो? तो हम जब से आए तब से बनाई खात ही, और जे रहन ओका बनाई खाओ तो हम का करी? हमसे ज्यादा लड़ा जिन, ठीक बा? छुटकऊ आइए तो हम बताओ, कह देबे हमसे बहुत लड़त बाटिन टिपिर टिपिर। हाँ, जा, ये बता दू ना बनाओ, जा। हाँ, जिन बनवा, ठीक बा, हम बनाई खा लेब, सब दिन बनाई खाई तो काम ना खाब, अबे खा लेब बनाई खाई के। हमहू बनाई खा लेब, जा, आपे बनाई खा। हाँ, अब आज के बाद अलगे बनाऊ खाऊ, हमरे के, हमरे साथे रहू ना बाटे। हाँ, ना रहब। तनी के का नैहरे चली गए, साथे ना रहब इनके। नैहरे तीसरे दिन तैयार रहा, तू कब हम पूछू दीदी, तू जाबू त ना जाबू? इतनी देर होई गई, घरे से चाय मंगाए रहे लेता हूँ, लेकिन सुनान नहीं उनका। मैंने कहा था जाई घरे पानी सानी ना लगाई गया हूँ। अरे, ए, ए, नहीं मैं वहीं आ। का बा भैया? अरे बताओ, होली एक दिन के चना उतार रहा नंबर के मार। हम ना उचारे रहे हैं। ससुर के नाते सब कहा था, तू ही उचारे, कहा हम ना उचार रहे। हम अकेल ना रहे, ढेर जने रहन, पूरा गाँव के लौटा रहन है। पूरा गाँव के रहन तो मेन तो तू ही रहू, मेन तू ही रहू ना। मेन हम ना रहे, उनके बेटवा रहे न, रामचरण का है। हाँ, उनसे तो हम मिलन ले, कहे भी ना तू उचार रहे, का बताओ पहले, एका बताओ। सब उचार रहन तो हम थोड़ से उचारे है बस। मतलब सब इनारम कुछ, तू कुछ जाबे? अब साथे सब उचारत रहन, कहन तू न उचरबे हो तो उचार के हम भूज के खा लीन है। तो का समझ में ना आया, जे हमारा चना आधा से ज्यादा उचार दे इतना दूर? हाँ, तो अब एक एक मुट्ठी, इतना लौडर है, एक एक मुट्ठी उचारे तो आधा दूर चला गवा तो हो। पैसे निकालोगे? 5000 रुपया के निकाल। 5000 हमें न अकेल ना देबे, एको रुपया है, बता देता ही। कैसे ना देबे? का करे उचारा? ना कहा जाता है। तो का करे, का करे उचारू है? का हुआ चना उचरबे हमरे के, हाँ? बोल, चना उचरबे, हाँ? चना उचरबे? चना उचरबे? चना उचरबे? जा बताए दा, जा। तू ना दे चना उचारे रही तब तो। No, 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 no. उन्होंने से भी नहीं चलते, मैं बताए थे, खेत, ये खेत सीध सीध बताओ तो। बैगनो फुलान तो बहुत है, पर एको बतिये ना लाग। हमका लागत है दवाई मारे के परे का, दवाई मार दे, जौन अटे फर लाग गए। बताओ, झुराई जाती है बतिये, पता ना कौन बेजा हो गया है। भैया हो। का बा बे? काहे रोवत? भगत मारे हैं। केथा बिना भगत तोहका मारे? उनके खेते में जो है ना, हमहिन अकेले ना मटर उचारे रहे, कहा था तोहू उचारे रहे चना। एका भगतवा के ना जब देखा है ज्यादा हाथ छूट गया, तनी तनी गलती पर इहे जौन आटे हाथ छोड़ देंगे। रुका, जात ही देखी जौन का हम। ठीक है। हाँ, तू कम नाई ना, चार मनई कहे में चली जाबू जौन आटे चना उचारे, का पाऊ बतावा? तोहरे ना बाटे, अपने कहे में चला जा, उचार ले तू, खाए के मन रहन त। तो हमहिन अकेले थोड़ी उचारे जौन हमहिन के मारेन है। अरे तो हमहिन के मारेन है तो तोका कहीं ना अगुआवा ना करा कोनो काम में, बड़की चने खवैया बनी रहू। चला जात ही देखी थी। ठीक है। इनके ज्यादा दिमाग खराब हो गया है। भगतवा, ए भगतवा, भगत। आवा चौधर। कहो, ई बतावा, तू जौन आटे हमरे भाई दूबर पातर समझ के ओकर जब देखा मारत रहत है। जब देखा का करे जानत हो, उल्टा सीधा कमवा करत ही। कौन उल्टा सीधा काम करिस भाई? अरे यार बतावा, आधी दूर खमा चना जानत हो उचार के होलाई में डाल के सबको ओरहा लगा ले। का उहे अकेल रहन है, तोका उहे देखाने, पूरे गांव के लौंडा रहेन। पूरे गांव के लौंडा रहेन तो जेके नमो आए बा, उ ओके पहले मारे, ठीक है ना? बा उन्हों से क्या तही मिलता ही। अरे तू कुछ ना कह पउबा, हम जानता ही, जो सीधा साधा है, तू तो हुआ था, जब भाई तनी टेढ़ होइत ना, तोहरे जो ना बोलती ना निकरत, हाथ लगावे को ना रहत तोहरे। हाँ, तो का करे जानत, सीधा साधा का करे जानत, उल्टा सीधा काम करता बता। उल्टा सीधा बताओ यार, तुम्हारे का करे? आज चना काहे चना उचारे ना, काहे उचारे चना? अरे तो दुई पेड़ से तू जो ना अरबपति और खरबपति ना बन जाता, दुई का तुड़ावा, एक बोझ चना लइ जा हमरे। चला ठीक है, तोरे के हम अब पाँच बोझ उचारत है भाई, चला। हाँ, उचार ले, तोरी खान मारत जरत नाहीं ना कि एक पेड़ एक चना बिने जो ना चली होड्डा रोपी सबसे। भाई, मारत जरत ना होते ना, दूसरे के हम चना ना उचारते, ठीक है ना? अरे चला जा। चलो, चोर। अरे चोर तो चोर नवे करे बाबू। अरे बता देते हैं। ना, क्या करबे? ए, दुआरे चढ़ के रे, और हम दुआरे चढ़ के ना, ये जान ले तो उमर के लिहाज करता ही नहीं, मार मार ना अबे तक और तो कमारी। एक बात सुन ले। हाँ। मारा पीटा बाद में, पहले हमारा लाओ जौन उधार ले रहे। कवन उधार यार, तोहार बता, बता। 2000 रुपया ले रहा होली, एक दिन भुला गया का, नशे में रहा। अब हमका का पता, तू नशे में जो ना चाहे 100 रुपये देवा, 2000 चल रहा था, अरे यार, तू बेईमान का एक भाई, एक भाई चना चोर, एक भाई बेईमान, तू हाँ, हियाँ ए, बेईमान तो नवा क्या, पहाली नहीं है। पहाली नहीं। मत दबा, मत दबा। तोका के थक मारी? निपोरा करत गा है यार। पैसा चाहिए बस, हमारा कुछ नहीं जानी। कौन पैसा तो है? कहाँ के पैसा? वो ऐसे कर दिया। अब ऐसन का करी, हमरे सुध साखा ना है ना, जब सुध साखा होए तब दे। कहो कल्लू भैया, ई बतावा, तू इनके घर जाके मांग लेता, हियाँ हमार दुने चना क मैटर अर्झा रहन, तू आज हियाँ पैसा क मैटर अर्झा दिया। अरे यार, हम देखे भाई जात रहे घरे इनके, ये तो पता लाग घर में निकला है, हमके मिल जाई ना, ना मिलबो ना करतन जल्दी। अब तू ही बतावा, इनके भाई हमरे के हम चना उचारे, हाँ, ऊपर से हमन से लड़ाऊ, दू झाप का मार दीन। कहो। अरे यार, तो का करे मारे, हम कहते दू अरे तो का करे चनवा उचारे यार? अरे यार, चना, चना, बड़का चना वाला भा, तू आज ले ले हमरे किया, ये तो हम कहते ही तो से। दे दे, ले ले, हमका कहता ना, इनके पैसे दे ले, दे दे ना, दे दे, आ दे क्षमता। इनके पैसा वैसा कमरे हो सवास ना बा, बतावा, दारू सारू पिया एक बार, चाहे उनमें 1 लाख रुपया कैसे दी नहीं तो का, कैसे मान ले हम, कोनो प्रूफ बा इनका हमका दे रहे हैं पैसा? चला ठीक है भाई, तुझसे लड़ा, हमार पैसा दे दे। पैसा दे दे। और तो और, आज के बाद हाथ छोड़ा जी, नहीं तो बहुत बुरा हो गया तोरे साथ। आज के बाद उन्होंने समझाए थे, हमरे खेत हाँ, ना जाए यार, तोरे आरी बगल का तोरे पे नचिया जिन, ठीक है ना? हाँ, जा। हाँ, जा। ठीक है। और नचिया दिखाई गया तो फिर मारब। कैसे मरबे यार, तू बतावा ता। हाँ, तो बताओ थे ना, हमरे खेत में इर्द गिर्द में ना उकरिए बस। हाँ, ना दिखाइए, हाँ, ठीक है, जा। आज के बाद हाथ लगाए, ठिकाबो ना करी। चला जाना बा, ठिकवा दे, फिर भाई बोलत ना कि बहुत ज्यादा पी पी करता।